आँखी में आग लागे, फूटी जरी बरी जाए। अरे भाई, इतना न गुस्साओ, तनी हमार तबीयत खराब होइ गा है यार, कमजोरी है आजकल। दोस्तों नमस्कार, मैं हूँ दिव्या दीप सोनी। आप देख रहे हैं दिव्या दीप सोनी कार्टून चैनल। हमारे दिव्या दीप सोनी कार्टून चैनल में आप सबका स्वागत है और हमारा वीडियो देखिए, हमारा वीडियो कैसा लगता है आप सब कमेंट करके ज़रूर बताइए। हाँ, जो कमेंट खास खास रहेगा, मैं वीडियो की लास्ट में आप सबका कमेंट पढ़ूंगी। बहुत बहुत धन्यवाद। हाय रे हमार मइया, हाय रे दादा, मने दुनिया के मनई माधव, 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 माधव काम करत बाटे। अरे ये मरी कटऊ, हैजा कटऊ, यह परा फुफुआत बाटे। नाहीं उठवा बही तू? तोहरे आँखी में आग लागे, फूटी जरी बरी जाए। रतिया भर सोवत हो फुफुआए, फुफुआए। अब यहू जुनिया तू समय पाए जात हो, टाइम तनी भर पाए जात हो, तो चल देत हो सोवे। हाँ, हम तो जानी तू चन्नी पे सोवत बाटे। तू आइ के यहाँ मरा परा बाटे। मने खेते में गेहूं परा बाटे, भगवान जबै तबै बरस दिहैं, सोरो गेहूं सत्यानाश होइ जाई। जाने, इतना तू कमासुत नाहीं हो, ना लायकदार हो कि कमाई के लड़कन का खवाई दिया बहु। अरे भाई, इतना न गुस्साओ, तनी हमार तबीयत खराब होइ गा है यार, कमजोरी है आजकल। हम कुछ नहीं जानित बाटे, जानो कि नहीं? उठ के चलो काम कराओ। सब गेहूं बटोरत बाटे खेते में, तू चलो खेते में गेहूं बटोरो। तू डर के मारे चन्नी में नहीं सोए बाटे कि चन्नी में जो सोए तो तुरंत पाई जाइए ये रे। तब तू आए हो इनके दुआरे सोए हो। तोहर आदत ना छूटा है ना छूटी, इज्जत संभाल के उठाओ और चलो खेते में हियाँ। जाने हो, गेहूं दवाई के, गेहूं घरे धराई के, भूसा धराई के, तब वही लागे कहूँ हिलो। और हिलहु के नाई बाटे, हर गन्ना गोड़े लेके तैयार होइ गया है। जाने हो? राम जाने, हमरे उठे के दम नाई है, सही बताइत है। और कुछ घोर लेउती, ORS वगैरह, नून और चीनी और कुल मिला के तनी घोर लेउती, एक लोटा पी लीत। अरे हाँ, के जाने कुछ डोले डाले लायक होइ जाइत, नाई तो अब काउ कही, बहुत खराब है राम हो राम तबीयत। नौटंकी तनी हमें कम देखाओ, जाने कि नाई, तहार कोनो पहली बार के नौटंकी नाई हुए। जब भी रही महीना आवत है, तबे तहार नौटंकी रहत है। कबो कबो पेट झरे लाग, तो कबो कबो हमरे दम्मे नाई है, तो कबो कुछु कहबो, कबो कुछु कहबो। हम कुछ आपकी नाई सुना चाहित है। चुपाई मार के खेते चल दियो बस, इतने में बाटे ना, अब उठ जाई सोटा। अरे बनवारी भैया, कैसा से लेटा है हो? कहत है हमार तबीयत खराब बाटे, तब हनवा से जगाइत है भैया, लेकिन एक खटिया नाई छोड़े आवत है। ऐसे जब सबेरे गेहूं काटे चले के रहा, तब इन्हें जगाई तो कहूँ यहाँ से पलथा मारे वहाँ हुए, वहाँ से पलथा मारे वहाँ हुए। ये इतना ये आलसी है, इतना आलसी है कि काव बताई, खाए के दाई नाई आलसी रहत है, और काम करे के दाई ऐसा ये पौढ़ा रहत है। अरे हे भौजी, ना बोलो, ना बोलो भौजी वतना। कल्हिया भैया अकेले पुरबहा के सारा गेहूं ढोवाई ढोवाई धराइन, तो थाकी गइन होइहैं जानियो। अरे सुखे, ई काव कहत है बे? हाँ? हम कहाँ कल्हिया काम करत हैं, कल्हिया से तो हमार तबीयत खराब है। अरे हाँ, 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 हाँ। नहीं, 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 भैया कौनो काम नहीं करते भौजी। अरे बनवारी भैया, तो पहिले बतावे के चाही बात। का सुखे भैया, तू हमें एकदम बौरही समझे बाटे हो? हमरे दिमाग उमाग नाई है का? दुइनो जने मिलके जवन खेल खेलत हो ना, कहियो भंडा फूटी, एक बात तू जान लियो। और जहिया आपकी भंडा फूट और तोरिया मोरिया भय गाँव में, यक्को जनी भतार काटो का इज्जत हम छोड़ब नाई। हाँ, पकड़ के झोंटा नोची नाच के धई दिए वही लागे। और तोहरे सबके तो जवन करनी बनाई दिए कि बनावे यस। अब देखो भौजी, बात ये अइसन है ना कि बहरवा अगर हमें एक ठो बीड़ी मिलत है, एक बीरा तमाकू मिलत है, तो वो खाली बनवारी भैया की वजह से, यानी और घरे चाय पकौड़ी जो मिलत है, तो वो भौजी की वजह से, यानी तोहरे वजह से। अच्छा। अब कहे का मतलब हमारी है कि दुई नाव है, तो एक पैर हमार यह नाव पर, एक पैर हमार यह नाव पर। तो हमार मजबूरी है भौजी कि हमें दुइनो नाव समांतर ही चलावे का है। जानियो, काहे से एक्को डिसबैलेंस भय, आगे पीछे भय, यहर वहर भय, तो तकलीफ हमही खुआ के बाटे। तो का करी भौजी? अच्छा, एकरे मतलब तू बहिरे चाय पकौड़ा पाए जात हो, तो तू हमसे आए घरे झूठ बोल दियत हो। अब भौजी, अइसन बात है ना कि पहली बात तो तू खूब सुंदर ही हऊ, इतनी अच्छी बाटिउ, इतनी काम काजी हऊ, तो ई कुल देखे के बाद हम कुल जाइत है भुलाए। अरे सुखे भैया, हम कहाँ सुंदर बाटी? का रे सुखवा, नजर लगइबे का हमरे मेहरारू के, हैं? सुंदर ही है तो है, टीका लगाइ लियो हो तू। मुँह बनावत बाटियो, सब देखत है कि नहीं, सबके सामने ऐसन बोलत हो। सुखे भैया, खटिया बैठो, हम चाय बना के लेके आइत है। बनवारी भैया, पहिले नाहीं तो तोहका बतावे के चाही कि काव बोले के, काव नाहीं बोले के बाटे। अरे, ई तो कहो भौजी का पलझाए लिहन, नाहीं तो गुस्साए जाती। अरे चुप सारे चुप, अंदर में क्या ना गए हुए कि सुने के देखी काव सब बतुआत हैं असली बतिया, तो समझते नहीं कत्ता चालाकी है। अरे, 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 गलती होइ गई, गलती होइ गई भैया, आवेश में हम बोल गए। बनवारी भैया, तनी होते चलो, हम बैठे दियो तो। अरे सुखवा, कल्हियाँ सही। अरे ये सब मेहनत कई दिन देखेन बादर उठत है, और कहिस का होई, का होई? अरे हम कहन कुछ नहीं होई, हमरे रहत है। देखी कर, लगाई दिहन जांगर भैया। और जतने कल्हियाँ जांगर लगाएन, वो उतने लागत है कुल कहाँ चला गए जांगर, हमरे उठ नहीं पाई थे। बैठ जाई थे ना कसम से, सुबेरे गए लोटा लेके, भूमि हाथ धई के तब उठे ना। लेकिन बनवारी भैया, बहिरे काहे जात बाटियो? अरे यार, एक जने सऊदी से आए हैं, बढ़िया सिगरेट लेके आए हैं। पियत तो नाहीं रहन, लेकिन लाग लालिस तो धई लिहन। अब वह चला जाई थे, वह फूंकी थे, धुआं धक्कड़ वहीं करी थे सिवाने में। अब घरा धुआं हुए तो पता चले मुहरी आई दिया हमें। एक गलत बात है बनवारी भैया, जब तू नाई पियत रहो तब ई कवन आदत धइली हो बाटे पिए खाए वाला? तो सर, तो कौनो हम अपने पैसा के पीत है, फ्री पाइन तो पी लिहन। ऐसे बनवारी भैया, ऐसे, ऐसे। तोहरही मेर जे रहत है ना, ते कहत हम फ्री पीत है, कहूँ पैसा लगाए के पीत है। 4-6 दिन केहू पियाई देई ना, लई जाए कहिया। ओकरे बाद जब आदत लागी जाई, तो तोहरही वाल थरिया लोटा घर का बर्तन बेच बेच तब पियत है। सुखे भैया, हलो चाय पिया। अरे अब भौजी, तू हमें खरती चाय बनाई लायू, हमरा ही चलती बनवारी भैया पी लिए। का करी सुखे भैया, हम नाई चाहित कि हम टेढ़ बाकुल बोली, उल्टा सीधा बोली, लेकिन का करी हमार भैया, का करी हम? हम इनसे बहुत कचराई गए हैं, बहुत कचराई गए हैं। राम और राम बताई थे भैया, या कहूँ देश परदेश जो चला जाते कमाए धमाए, या 1 रुपया ना देते, खाली अपना पेटवा पलते तो ठीक रहा। लेकिन नाहीं जइहैं तो रोज फोन करिहैं, हम बीमार हई, हम ई हई गए, हमरे ऊ बीमारी पकड़ लिस, हमरे बुखार पकड़ लिस, हमरे फलनवा पकड़ लिस, ढेकनवा पकड़ लिस। अरे जे जिंदा है, तेउ ये नहीं पकड़ लियत है। हाँ, अब जाए दे, काउ कही तुमसे। अरे भौजी, अब के गए रहे, बनवारी भैया कहत रहे, अब की आइब नाई जल्दी, लेकिन जब भाग के चला आए, तो हम कहन, "काहे चला आयो?" कहिन, "तोहरे भौजी का बड़ी मोह लागत रही, यही के मारा भागी आयन।" हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, हाय रे मोरे बपई, हम कौने भुइनसम खोदि के बैठी जाई? हाँ, अब वहाँ से आए, काव कहत है कि वहाँ गैसवई नाई मिलत बाटे, दिल्ली बम्बई में गैसवई नाई मिलत बाटे, तब भूखन मरी वहाँ, तब आयन है। जाओ तोहार अब काव कही हम, इतना कामचोर है भैया, इतना कामचोर है यही कि अब हम काव बताई। अरे भौजी, बहुत बढ़िया भे मौका पाई गे। अब गेहूं वहूं कटनी है, चलें काटे वाटे। देखत हो, 2 दिन में, हम तो कही थे 2-3 दिन में पूरा सिवान चिक्कन होइ गए, काटि के और बटोरी के दाएं बाएं सब फिट। अब ऐसा अक्का दुक्का है। भैया, गन्ना क पर्ची आई गवा, वो महा बाझ गए हम, लइका लड़िका बच्चा, दो तीन चार ठो मजूरो करे के परा। ये जानत हो जौन मेर काटत है गन्ना के, अब काव बताई हमार भैया, हम तो कहित बाटे बीसों दिन में गन्ना ना तैयार होइ पावत। जानो, गए रहे 8-9 ठो मजूर के आए रहे, अपना काटी नाई पावत रहे, निहुरे निहुरे बैठे बैठे काटत रहे ये। जानो, एक मनई काटे वाला के आए रहे। हाँ, वनहन आए रही, वहीं हुरदंगई करत रही, भबा, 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 खुखु, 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 कुल करत रही। भैया, काव बताई थे कि अब हमार पानी में न जाने पैसा चला गयो था ना। भौजी, एक बात बताई दी, वनहन कुल का कामे वामे के लिए जल्दी के पूछत नाई। जब कहूँ केहू का मजूर नाई मिलत बाटे, तब वनहन कुल का केहू पूछत है मजबूरी महिया, लेकिन नाही, ये गए फाट परे। हे भैया हे, इनके बात बतकही करे लगबो तो वराई नहीं, इतना इनके गलती रहत बाटे। लियो चाय पकड़ो, चाय पियो। अब हे महाराज, चाहवा पी लियो, चलो जल्दी। लियो बनवारी भैया, चाय पकड़ो। लियो भैया। अच्छा हे भैया, तोहरे सब जल्दी जल्दी चाय पियो। सुखे भैया, इन्हें बोलाइ लो, दो तीन ठो तसला लइ लो, बोरा लइ लो, पल्ली लइ लो। और चलो खेते, हम देखी ललका दखिनहा का करत बाटी। ललका दखिनहा तेवराइन के हम मड़ई में बैठ के मरचा भरत यहीं भरुआ। हाय रे हमार मइया, हाय रे दादा, हमरे लगे फोन किहीं ललका कि जिज्जी हो तैयार होइ जाओ, चलो, हम बैठी हई घर नहीं, हम चलित बाटे खेतवा। हो तिवराइन के मरचा गई भरवावे लागी, एतना गुस्सा लागत है कि काव कही। हाँ, ये गाँव के मेहरारून के साथे हूड़ भाड़ केहू करे लायक नाई रहत बाटे। आपन काम जो जल्दी करवाए लिही ना, तो दूसरे कामे के दाईं नौ दाईं पियासी और कम से कम 18 दाईं खवासी होइहैं। सुखे भइया, चाहवा पिए के बाद जल्दी लइके आओ इन्हें खेतवा में, हम चली थे ललका दखिनहा के लगे। आज उनके दुनो जनी के हम करनी बनाई दियब, काव जनिहैं वनहू सब है। हाँ। अच्छा, एक बात बताओ, तोका हमार बुराई करे में कौन मजा आवत है? अरे बताए, हमार ते बुराई करबे जरूर आई के। बनवारी भइया, कायदे में रहबो तो फायदे में रहबो, एक बात जान लियो। तहार बुराई के कोनो हमारे फायदा नाहीं रहत है, तोहरो फायदा होत है। एक गिलास पानी ना पौते हो, जौन बैठा चाय घटकत हो। ओहो, ये ऐसा बोलत है आदमी, जैसे ई हमार नाई खात है, हम एकर खाइत है। एहसान करत है हमरे ऊपर, बताओ ले। हमरे बैठ के चाय पिए, हमरे यहाँ बैठ के खाना खाई, हमरे यहाँ बैठ के पकौड़ा खाई और हमरे बुराई करी, ऊपर से एहसानो जतावत है, देखो। भौजी चली गई ना, तब तोहरे बात कही नहीं करा बाटे। एक काम करो, हमसे कहि के गई, जल्दी लेके आओ, जल्दी चलो, नहीं तो हम तीन में तेरह लगाई दिए बनवारी भइया। हाँ। देख भइया, चलित तो है दबावे, लेकिन देख भाई, हमरे गर्दा सूट नाई करत है। जोर तक खांसी आवत है, सांस फूले लागत है, कहीं बहुत दिक्कत ही यार। ये नाते तनी भाई, हमें गर्दा बस दूर है रही, देखो बैठा रात देखब, ट्रैक्टर के पानी उनी डार दिन करब हम। हाँ। या ललका जिज्जी, अरे देखत हो, एतना गेहूं भई है, एतना गेहूं भा है कि मार बोरे बोरा छल्ले आए, छल्ले आए धरा है। लेकिन बड़की जिज्जी एतनी सुमकटी नहीं, एतनी सुमकटी नहीं कि पूछबो तो कहीं, "अरे भा है खाए भरे 6 महीना का।" अरे चुप रह दखिनहिया, चुप रह, नहीं देखत है बड़की जिज्जी के। ट्रैक्टरवा हन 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 चलत है तो सुनी नहीं पावती है, नहीं कौआ इतना सुनती है वह। बड़की जिज्जी, अरे ई बताओ, बड़े जने नाई आए, बही कहत रहू सुख्यौ कहे बाटी आवत है, इहौ नाई के हाँ आए के चार पूरा पकड़ाई दिया, कुल खत्मौ है नकचरान। अब वही में दू जने देखइए नाई परे। अरे मोरी मइया, कैसे कहि देई एन्हन से हियाँ? सुखे भइया हमार एतना प्रशंसा किहिन, एतना प्रशंसा किहिन है, कैसे कहि देई कि हम भइया चलो काम करो। या जिज्जी, गेहुआ तो दाएं होई गवा, लेकिन भाई हम ढुअई नाई पाइब, काहे से हमार मुंडी बहुत पिरात है। हे बहिनी लोग, तोहरहू सब चली आओ, एक एक तसला ढोवाए के हमरे घर धराई दिहो। नहीं ललकी बहुत चोरी बाटे, एकरे साथे साथे ना आवे जाए के परी है, नहीं तो कहो एक बोरा ले जाए कहूँ उखुड़िया रहरी में धय आवे। अरे जिज्जी दाएं उठा, फोन करब आवे ढोए ढोए ले ले चलाए। भइया बहिनी बाबू लोग, आप सब बताओ, आप सबके गेहूं वहूं कटी वटी के एकदम कंप्लीट होइ गया कि अबहीं नाई? हमरे तो 2 बीघा कटि गया, अबहीं 2 बीघा बाट है। काहे से हमरे गाय गरहा गन्ना के पर्ची छुलाई छलाई में बड़ा समय लाग गए, यही मारा हम गेहूं नाई कटवाए पाए। हम कहेन गेहूं तो चलो बदियो में कटवाई लेब, नहीं गन्ना में नुकसान होइ जाई कम से कम बीसन हजार रुपया कहिया। हाँ, का करी भइया, गन्ना पताई बोवे के परत है, चौवा चांगर राखे के परत है, गेहूं धान बोवे के परत है, तब दुई चार पैसा मिलत है, आँखी देखे कहिया। नहीं देखते हो बनवारी तोहरे कौन मेर कमात है, अगवारे नहीं जात है, पछवारे नहीं आए के पहुँचत बाटे। अरे आज जे भइया बहिनी लोग के आज कटे के बाटे, पूरा सिवान देख लियो, खाली है तोहरे गेहूं परा है खेते महिया। अब ना एक आध ठो गाँव में आलसी है, उनके गेहूं परा है, नहीं सबके कट पीट के एकदम चक्कन होई गए। भाई, आज तोहरे भाई बड़ी मेहनत करे बाटे, चाय समोसा बनत है, बस चौराहे पर से चाय समोसा मंगाई देइत बाटे। हाँ। हे जिज्जी हे, ए ठंडो मंगाई दिहो जिज्जी, बड़ी गर्मी लागत बाटे, पी लिया जाई, तनी जुड़ाई जावा जाई। अरे वाह भौजी वाह, मान लिया परी भाई, भगवान जेका पस परिवार दिए तो तोहरे जैसन दिए, ताकि घर हरा भरा खुशहाली रहे, पूरा परिवार जान लियो कि एकदम खुशहाल रहे। जा सुखिया भइया, और बड़े जने हे, मने तोहरे गोड़ा ओड़ा में जाँता तो नाई बान्हा रहा कि डोली नाई पावत रहे हो। एतना गेहूं हमरे सब पूरा लगाई डारेन पूरा पूरा, और तोहरे सबका नाई आवे चाही, लाओ जल्दी जल्दी जाई करवाई लेई। अरे हे ललका बहिनी हे, तनी कम बोलाओ। सुखे भइया बहुत निकहा आदमी है, जानियो। वाह सुखवा वाह, कैसा फूंक मारे है। वाह, दुनिया तो चमचे पर टिकी है, बाकी सब बेकार। अरे बनवारी भइया, ऊपरा से दुई बात मीठ मीठ बोल दियो, खाए पिए के मिला करे, काव जात बाटे।